बनवारी कम्मा, ए बनवारी कम्मा, कहाँ अहा बहिनी? ए चली आवा, बैठा तनी देर यहीं घामे छहात रहेन। नवके घर से पुरनके घर आए रहेन। दुलहिन अंगनवा में गोबर पाथा थी, हम कहे ला हम घमवे बैठ जाई। अब यह घर में गोबर पाथे लागू, नवके मा रहब शुरू कइ देहत गया ना। यस है ना, पिछवा का डंडवरिया गिराए दे भैया, तो वहरिया फैलहर जगह हवाई गए। बाउंड्री कराए दे पिछवरवा कोरिया, अब गेट लगवाए दे, ट्रैक्टर लेवइया हाँ, वहीं ठाड़ करिए, तो हुआँ घमवा आए जात है। और गोरुए बिगड़बो ना करते ना, कुकुरवे उकुरवे बिगाड़ देते हैं ऊपरिया कंडिया, यही लिए हियाँ। तो दुलहिन कही कि चला अम्मा, तू वहीं बैठी रहू दुअरवा, हम पाथे अउबे। और बतावा, केस आयु, का हाल यह तोहरे दुलहिन के? जाना कौनो गदेला भा तो? मने ई सुनिउ कि गदेला भा, और काव भा ई ना है सुनिउ। अरे बहिनी, एम्बुलेंसवा जात रहा, और सबेरवा गए, संझवा का आवा हा एम्बुलेंसवा। तब वह हम सोचेन कि कुछ तो भा, तब्बे लुटावन के माई के दुअरवा एम्बुलेंसवा खड़ा है। हमें केहू मिला ना, ना केहू बताइस। आज अइबे रहेन तोहरे दुआरे कि जाई पूछी दुलहिन के का हाल ही, लड़का बच्चा कुछ भए कि ना भए। बेटवा भा तोहरे नाती भवा, वह गावे ताय कहत ही, आई गए हैं अस्पतलिया से ठीक ठीक, हाँ, दुनो जने माई पूत, तो हम सोचे कि गवाए दे आज से 10-12 रोज बरहिया तक का। बहुत नीक भा, एक ठो बिटिया रही, एक ठो बेटवा होइगा, और का, तहार पूर होइगा परिवार। अब आजकल चार छह ठो करते नहीं भाई कोई, पहिले के जुग जमाना दूसर रहा कि मनई चार छह पैदा करत रहा। अब दुई होइगा, अब एकरे बाद चाहे बिटिया हो चाहे बेटवा हो, कौनो फर्क नहीं परत। वह तो बहिनी जौन भगवान देहे, नीक देहे। चलत यही अब पूरे गाँव में बलउआ कहे कहे। और एक काम कियो, बनवारी के दुलहिनी को ले आओ, अब तू तो गटैया खींची नाय पाऊ तू गवनैया, तो बनवारी के दुलहिन सोहर वोहर नीक गावत ही। अच्छा ठीक है। हे भगवान, सबके होइ जात है नात नेतरुआ। 6 साल है हमरे पतोहू के बियाह भए, आज तक एक ठो लड़का नाई भा। कम से कम 4 लाख रुपया के इलाज करा चुकेन, हमें भगवान नाई देता। हमें तो लागत है कि बांझिन ठाठिन है, हाँ नहीं तो बहुत दिमाग हमारा खराब हो गया है। सब सुख बर्दाश्त होत है, लेकिन ई नाई बर्दाश्त होत है कि पटीदार आगे निकर जाए। एक हमार हमेशा पट्टीदारी रही। अब आज एक घर दुआर सब चौमुख बनिगा, लड़के बेटवन के बियाह गवन होइगा, तो हमहू बराबरी कइ लेहन, लड़कन बच्चन के बियाह कइ देहन, घर दुआर बनाए लेहन, बेटवा नीक कमाए लाग। लेकिन पता ना, अब एकरे एक नातिन एक नाती होइगा, हमें भगवान कुछ हुए नाई देहे। और हमार जियरा कहत हम कढ़ाए कढ़ाए रोई, हाँ नहीं तो। माई, ए माई, का होइगा है? काहे रोवत हू? केहू कुछ कहिस का? मोटकी कुछ कहिस का तुहैं? नहीं बेटवा, बस ऐसे कुछ सोच के जीव भरी आवा, ऐसे हमरे आंसू निकरी आवा, केहू कुछ ना कहिस, मोटकी काहे कहे। चला अम्मा, घर का चला, पाथी होइ गएन। और काहे दुखी होइ गए रहो, काहे ये रोवे कहत रहे? घर का ना चला, चला उनके नाती भा बाटे, लुटावन के बेटवा भा बाटे, गाय के चार ठो गौनई तब आवा, घर का बलउआ कहे आए रही। आज यही जुनिया गवइहैं, फिर रोज संझा की गवइहैं। भैया हो, तू जा घरे परस खाए ले, अब हियाँ से तरी दूर पैदल जाई फिर आई ना बनते, जा तू। ठीक है अम्मा, बहिनी तो हइये, बहिनी से लइके खाए लेब हम। ले देवी गीत उत गावा, शुरुआत करा। गोठला आवत ही होइहैं, बनवारी के अम्मा कहे, उनके दुलहिनी कह दे और पूरे गांव बलउआ कह दे। ले आइ गई दुनो जनी, गावा सोहरवा गावा हो। गोठला तू गावा सोहर। अम्बे मैया दुर्गे मैया लाज की बचैया हो। अम्बे मैया दुर्गे मैया लाज की बचैया हो। माता दीहु पिता दीहु दीहु एक बहिनिया हो। एक भैया ऐसा दीहु राखी के बंधैया हो। माता दीहु पिता दीहु दीहु एक बहिनिया हो। एक करवैया हो, कोखिया दिहु मंगिया दिहु, दिहु एक बिटियावा हो, एक बेटा ऐसा दिहु, गाया के करैया हो। अम्बे मैया दुर्गे मैया, लाज की बचैया हो। ल्या देवी गीत गाय देहन, अब सोहर गावा बूढ़ा तू। रानी जे राजा का बोलावई पलंग बैठावई हो, राजा जऊ मोरे होइहैं ललनवा कवन सुख देव्या, कवन सुख देव्याई हो। चुप होइ जा, चुप होइ जा, हमार लल्ला। हाँ, हाँ, हम बहरे लइके चली आए। चलो तुका दादी का दी, बड़ी मम्मी का दिखाई, देखा तोरे सब गाना गावत यहाँ आवे के खुशी में। हाँ, हमार लल्ला आए, हमरे घर के वारिस आइगे, हमरे घर के चिराग आइगे। का होइगा रे भैया, का रोवत है भैया? हैं? का होइगा? घर में लइके रहा बहिनी, अबहीं काल इनके पैदा, आज इनका दुआरे ना टहरावा भाई, सौरी बियौरी बात है। तोहरे सब तो एकदम में ध्यान ना दे तू, न कजरौटा ले आ, ना हंसिया ले आ, कुछ ना, लोह लंकड़ कुछ ना, ऐसे इनके माई टहरतिया, ऐसे इनका टहरावतिया, कुछ कहा ना जा सकता है। नान केन लड़का बहुत संभार के रखा जात है, बहरवा काहे लइके चली आओ? अरे अम्मा, जब रोवत हा नाई चुपात, अंगना भर में टहराई नाई चुपाने, भौजी टहराई नाई चुपाने। अब कहत है दादी लगे जाब, अब बहरवा ढोल ओल बाजत रही, त हम कहे चली देखाई दे, नहीं ताए इतना बड़ा प्रोग्राम इनके दादी कराए हैं। हे ला भौजी, ला अपन बेटउआ खेलावा। ला बहिनी ला, हम तो लेबे करबे। ते पागल वागल तो ना होइ गए हैं? बांझिन ठाटिन का हमार पैदा भा लड़का देत यहा, उनके आज तक लड़का भए, जौन उनका लड़का पकड़ावत यहा। सोच समझ के ना बोल सकतू। अतनी देर से कहन कि बहरे ना घुमावा, न जानी केका नजर लागे का हुआ। और दूसरा भाई उनके भगवान लड़का नाई दिए हैं, तो उनका देत यहा, हमरे लड़का के भला चाहत यहा। तू पागल तो ना हो गया बिटिया? उनका ना दिए का है? अच्छा, हम लइके जात ही हैं, दियबे ना करब कोई का। सही कहत या बहिनी, तोहार बात कौनो गलत ना है। जब आज तक लड़का बच्चा ना भए, तो सुनबे करिहैं ताना मेहना। अब यह बात हम कहि दी थी घरे, तो कहाँ आई जात ही, 3 दिन तक खाए ना उठती। तोहें बताई ना, 6 लाख रुपया तक के हम दवाई कराए चुकी है, लेकिन कहूँ कौनो नाम तिनाई नाई ना कि कहूँ पता लागे और ना कौनो टेस्ट में आवे कुछ। तो एकर मतलब है ये है कि बांझिनी अबे तक घरे में रहा, अब बहरे वाले कहे लागे। हमार तो छाती पाटत है, लागत है कि यह जन्म में तो हम अब नाती न देखे पउबे। ए बहिनिया, दुनिया आपन भला चाहत है, हमहू वह चाही थी। अब एमा बुरा माने वाली बात ही नाई ना। जवन जैसे है वह तो मनई कहे, अब बांझे का बांझ न कहे तो का कहे। अब तोहरे ऐसा सास है जवन घर में राखे है, हम तो होइत हाथ पकड़ के निकार देत। तोहरे भैया के बियाहे के एक साल बाद हमरे भैया के बियाह भा, दू ठो लड़के होइ गए, एक बिटिया देहे भगवान पहिले, फिर बेटवा दे। हम तो बिटिये भए पा रिसाई गए रहन, तो दुलहिन कही, "अम्मा धीर धरा, अगले बार बेटवे होए।" बहिनिया, तुहें बोले का अवसर भगवान देहे हैं, तब बोलो। अब हम का कह सकी थी, हैं? नहीं तो अब जवन भगवान डारे हैं, ओका काटे के परबे करे। पता ना हमरे होबो करे कि ना होए। ऐसा ना कहा चाची, ऐसा ना कहा, करेज पिरात है। ई सब अपने हाथे में थोड़ी ना होत है। लड़का बच्चा तो भगवान के देन होत है, भगवान का मंजूर होए तो देइहैं, ना तो ना देइहैं। हाँ काकी, बड़ा कवर खाए ले, लेकिन बड़ी बोल ना बोले, ऐसा नाई बोले चाही। ई सब अपने हाथे में नाई होत है। और आज के जमाना में डॉक्टर अतरा आगे होइ गा हैं कि सबका लड़िका दइ दियत है, रुपया लगावे वाला हुए चाही बस। Test tube baby system, IVF तमाम चल चुका है। तो अबहीं भौजी इलाज से ना हुए भौजी के, तो IVF कराए लेइहैं। नाही गुठली, सही कहत यहाँ वह। आज भगवान उनका बोले लायक किहे हैं। अब देखा, हमरे मुँहे कब चंदन लगावत है भगवान। बुरा ना मानी दुलहिन, अब जवन सही आए, उहे आए। नाय काकी, बुरा माने वाली बात का बा? जब भगवान हमार सुनते नाय है तो अब जवन है तवन तो दुनिया कहबे करे। काना का काना न कहे तो का कहे? भगवान दई दे एक ललनवा, दुनिया तनवा मारे ना। भगवान दई दे एक ललनवा, दुनिया तनवा मारे ना। मैया दई दे एक ललनवा, दुनिया तनवा मारे ना। मैया दई दे एक ललनवा, लोगवा तनवा मारे ना। ताना मारली ससुर, ताना मारली सास, ताना मारथी ससुर, ताना मारथे, जेकरे संगे सिंदूर दनवा, तनवा वनहु मारथे, जेकरे संगे सिंदूर दनवा, तनवा वनहु मारथे। सास ताना मारथी, ससुर ताना मार, जेकर संगे सिंदूर दनवा, तनवा वनहु मारना। मैया दई दे एक ललनवा, दुनिया तनवा मारना। जेठ ताना मारथे, देवर ताना मारथे, जेठ ताना मारले, देवर ताना मार, जेकर संगे सात फेरवा, तनवा वनहु मारना। मैया दई दे एक ललनवा, दुनिया तनवा मारना। अरे मटका, अब तू ई गाना ना गावा, अब तोहका ताना मारे के अवसर भगवान खतम कइ देहे। हाँ, नहीं तो अब तू बांझ ना रहि गऊ। हाँ, जौन लखनऊ मा टेस्ट के रिपोर्ट कराए रहने, ओमा सब कुछ ठीक ठाक आवा है। और तोहरे ना 15 दिन के लड़िको पेटे मा है। हाँ, यह खुशखबरी दे हम आएन है। खाना खाए जैसे चलेन, तैसे हुआँ से फोन आवा, फिर व्हाट्सएप पर रिपोर्ट भेजे हाँ, और तू जल्दी चला तैयार होइके, तुहका डॉक्टर हुआँ बुलाए हाँ देखे खातिर। अरे बेटवा, ई कितनी बड़ी खुशखबरी लइके आया तू। अरे राम, हमका जियाए लेहे बेटवा। हाँ, नहीं तो हम मरी जात रहन सुन सुन के। सही कहत हा, बिल्कुल सही खबर लाया है ना, हमें झुठवावत तो नाई ना? हम कहते हम खुशी के मारे हमार हार्ट फेल होइ जाए। हम बहुत ज्यादा खुश होइ गए हमार राजा, हम बहुत खुश होइ गए। भैया, भौजी का सब बहुत ताना मारत रहे, अबहीं भौजी दुखी होई के गाना ताने वाला गावत रही। अब सबके मुंह बंद कराए देहे भगवान, सुन लेहे भौजी के। अरे हमार भौजी इतना पूजा पाठ करत ही, इतना लड्डू गोपाल जी का सेवत ही, तो काहे नाई है? भगवान के घर देर है, अंधेर नाई है। हाँ, चला, खुशी के बात यह है। और हम कहने इतनी बड़ी खुशी की बात यह है, लिए तुरंत बताए दी, तू पता ना कब गाय के अउबू। और डॉक्टर साहब आज चौराहा पर आवत हाँ लखनऊ से, चौराहा पर बैठी हैं। और चला, समय होइ गा है ना, बहुत भीड़ होइ जात है उनके लगे। देखियो लुटावन क माई, भगवान हमार सुन लेहे हैं। अब जवन तोहार लड्डू खाब, ओका भगवान के जान वापस करे के मौका दे दे। हम तो एक ठो बिटियो का तरसत है, पहिले हमरे दुलहिन के कोखिया खुल जाए, चाहे भगवान एक ठो बिटियो दे दे। हाँ बहिनी, बिल्कुल भगवान देहैं। यह समझावत रहन काकी तुहका हम कि भगवान के घर देर है, अंधेर नाई है, इतनी बड़ी बात नाई बोले के चाही। अब कब केका भगवान बनाए दे, कब केका बिगाड़ दे, सब भगवान के हाथे मा है, है ना? तो देखा भौजी के सुन लेहे कि नाई भगवान, ऐसे सुन लेत हैं सबके। और यह धरती पा बहुत जनी यह तरह से बोली ताना सुनत यहाँ, तो बहिनी लोग एस मेर ताना ना द्या कि भगवानों का कष्ट हुआ है। चला अब तो खुशी में सोहरवा पूर कई देई, जैसे कढ़ाएन तैसे उ बिचवा बिटिवा हमार आगे बवंडर करे। रानी जे राजा का बोलावई पलंग बैठावई हो, राजा कवन कवन सुख देव्या ललनवा के भयनी हो। मैया मोरी आगे पीछे। रानी जे राजा का बोलाई पलंग बैठाई नी हो, राजा पुरावा तू अपनी बचनिया त हमहू के हमरे न लाल भए। मैया मोरी भइली पुरनिया बहिनी ससुरैतिनी हो। धनिया भौजी मोरी हई पाटीदारिन त हम परदेस चलेन हो। बड़ा नीक सोहर रहा। हाँ, नहीं तो अब चले, बड़की अम्मा सेवा वेवा करे दुलहिन के अपने। हाँ, नहीं तो। काल कै बजे गावा जाए काकी? काल संझा से गाए जाए, अब आइब जरूर है बनवारी के माई। आप सब आशीर्वाद दें, हमरे पतोहू के बेटवा हुआ शानदार बरही करी, बढ़िया आपो का पूड़ी खवाई।